आप सभी के स्वागत बा हमरे नए ब्लॉग में। और हमारा अवधी ब्लॉग के आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर और सब्सक्राइब भी करा करें चैनल के, ताकि हमारा आवे वाली वीडियो आप सबको नोटिफिकेशन मिलत रहे। तो आज के हमार से कि फिर से अपने पाही ट्यूबवेल पे यानी आवागमन हुई के बाटे है। तो देख सकत हैं आप, पीछे कितनी घास जमी है। और दादाजी हमरे जौन है धीरे धीरे खुरपी लेके आपन छोले चला जात हैं। पहले ही इहू के नीचे रही है, लेकिन इतना दादा हमरे साफ कर दिए हैं ना। बाकी हर पीछे देख सकत हैं आप, कितना घास भई बा, इतनी जंगली घास बा कि बहुत ज़्यादा एकदम पूरा। अगर एमे चले के होए तो जान ला एकदम सोचे के पड़े कि कैसे हम चली। तो ये घास के नाते बहुत ज़्यादा जौन है चले के रास्ता भी बंद हो चुका है। और यहीं देख सकत है ना, बहुत घास रहे, लेकिन दादाजी पूरा एकदम काट छाट के एकदम पूरा साफ सफाई के देन, ठीक लागत बाटे थोड़ा सा। थोड़ा और ही रह गया बाटे है, औरो जब हो जाए तब जाए के थोड़ा सा सही हो जाए सब कुछ, अच्छा लागे देखे में भी। और धाने के खेते में यूरिया डारे के बाटे है। अब देखा आज तो मौसम कुछ गड़बड़ बा, काहे से कुछ बादल उदल के शिकायत बा, और बादल की वजह से थोड़ा सवेरे बारिश भई रही है, और कतौ इतनी टाइम होई गई तो फिर नुकसान हो जाए। तो नाते कोशिश ये बा कि बारिश के मौसम थोड़ा सा शांत हो जाए, ओकरे बाद जौन है आपन यूरिया वगैरह डारी है। तो अब एक कोशिश ये बा, बाकी जैसन होए भगवान की इच्छा वैसे किया जाए। काहे से किसान के भाई कर्म है कि ओका मेहनत करब, वो करब, ओकरे बाद भागी भगवान के फल होत है कि वो कैसे ओका देइहें। और हमार से एक प्रयास ये बाटे कि अच्छे से अच्छे खेती हो सके, ओकरे बादे कोनो कार्यक्रम हो। तो प्रयास ये पूरा रहत है, लेकिन साँड़ भैंसा इतना हो गया है कि कुल चर के बहाई देते हैं, तो नुकसानो बाटे ये। मने हर चीज़ आपन करत बाटे, देखत बा, ताकत बा हर चीज़, लेकिन तबो जौन है बच नहीं पावत बा। तो आज के हमार विषय यही रहा कि खेती के विषय के बारे में, और जो लाप्स के झाल झंखाड़ दिखाए ओकर कैसे साफ सफाई करे जात है। अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मुलाकात होए। तब तक के लिए जय माता जी, जय श्री राम, जय हनुमान। और हमरे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, काहे से अवधी भाषा में हमारे वीडियो बाटे है। आप अवधी भाषा के बढ़ावे के थोड़ा सा हमार मार्गदर्शक बने और थोड़ा सहयोग आप सबके चाहे। जय माता, जय हनुमान।